पैसा के लेन देन में सबूत चाहिए भैया, और जौन है सबूत लेके आओ, अपन पैसा लइ जा, अगर तहार ले होई। और ज्यादा अगर इनके ऊपर कलंक लगाओगे पैसे के बारे में ना, जवन कंटा मारा जौन है तोहरे बवासीर हो जाए, समझा? अरे भाई, लीन है तब कहत ही। हम लेन नाही भाई। पैसा ना ले हैं? ना ले भाई। मारा इनका। हाँ। मारा इनका तुरंत। ए। काहे मारबा भाई? पैसा दूसरे के दुआरे। काहे मारबा? काहे मारबा भाई? मार भगावा। साला दुनिया में सबसे बड़ा गरीब हमहीं नहीं का यार? चली देखी साला, हमरो माई बाप सारे के फंसाए के चला गया है, उनसे जन्नत टहरा था, हमका ही फेंक दे। अरे साला, हमरे माई बाप चला गएन, हमका हियाँ छोड़े यहाँ जहन्नुम घूमे खातिर, जहन्नुम। लेकिन यार, जहन्नुम घूमे खातिर पैसा होए के चाही। अरे यार, जी यार, एक हमारे सीओ दोस्त रहन, उहे जुगाड़ लगाई सकत है। 2-4-10 हजार चली, उही से लेई देखी। चली उनकरे लगे देखी, एक हफ्ता 2-4-10 हजार रुपये मिल जाए, आराम से जहन्नुम का तनी घूमे के मजा का हफ्ता मिले ओकरे लगे। चली देखी। अरे, पहिले तो ई मड़ही रहन, ई तो महल होइ गवा एकदम से। कैसे भवा? एकर पिछवाड़ा कितना निक बाटे, ई अगवाड़ा कितना हार्ड होइ गवा। बहुत निक बा घर। पैसा वाली पार्टी है, घरवा इतना बड़ा होइ गवा। ए भैया, ए भैया। आ। ए भैया। आ। ए भैया, एसपी घरा कवन है? आ। ई का देखावा? उल्टा पुल्टा बतावत है सारे। सीढ़ी है, सीढ़ी है। इतना बड़ा बड़ा सीढ़ी बनवा। घरा वाले कैसे चढ़त हो? ए, एसपी जी, एसपी जी। नमस्ते, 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 अरे, हर हाथ, अरे, हर हाथ, हर हाथ, कहाँ रहा? कहाँ थी? पहले मड़ई रही है, कैसे हवेली होई गई? हाँ? काला धन इकट्ठा के रहे। अच्छा। भाई, हाय। अच्छा। इकट्ठा के रहे। हाँ, कैसे भाई, का करत रहा जो इतना? 7 दिन वाला अमिताभ बच्चन वाला आ रहा, कौन बनेगा करोड़पति? हाँ, हाँ, हाँ। जीता रहे। अच्छा। चुप रहो। ई ना जानत बा। का भा? कुछ ना। हाँ? कुछ ना। अच्छा। वही जीता रहे। हाँ, तब? और बतावा, कैसे आया आज? सब बस एकदम मजे में रहे, बस थोड़ा तकलीफ हो गई रही। बैठा तो उसी तब बात करी। कैसे एकदम हड्डी हड्डी दिखाई लाग, मोटा टाइप के है। अरे, बैठे बैठे तब बताओ तो इन्हें सब कुछ। बैठ, बैठ। पानी वानी तो पीबे ना। वैसे लखोर मनई जा रे। पियले रहे पानी, पियाई नहीं पियारा से पहले ना। ना भैया, पानी वानी न पिए, वो का नाम है? काती भैया? हाँ, बोला। एक के बात कही नहीं करबत ना? नहीं यार, आज तक तोहार कभू बात चाटे? ऐसी कुछ लागत झूठ बोले के परे, तबे पैसे निकरे। नहीं देव ना, बड़वारा दिमागी होए। हाँ, का सोचा था? बतावा तू, आज तक तोहार बात कभू ना चाटे। का थी भैया? बतावा। 10,000 रुपये चाहिए। का भा? कुछ नहीं। क्या चिहुक गया? कुछ ना, कुछ ना। हाँ? का भैया, काहे इतना तेज चिहुका है? कुछ ना भैया, कुछ सोचत रहे, कुछ ना। का भैया, कुछ लेकिन ना। कहा था ये 10,000 दे दे, हाँ, नहीं, क्या रे जी यार भाई। लागत बा इतना मेहनत से कमाने, 10,000 छोड़ मारे था। चला, देखा। भैया, नहीं, क्या रे जी। नहीं, नहीं, नहीं। भैया, जवन कहवा तवन ओकरे बाद मिले, लेकिन हमका 10,000 दे दे, नहीं क्या रे। नहीं, नहीं, तोका देते हैं। शांति रखा, शांति रखा। ए, आयु। का बा? यहाँ आवा यार, आवा। जा, वही कोठरिया वाली आलमारी में 10,000 गड्डी रखे, यो पर आई। वही लेके आवत है, दे देते। का हुआ, पाया? हाँ, पाए। अरे भैया, भैया, दे दे, जाई। का भैया? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठे, बैठे, बैठे। ई के है? अरे, हमार पुरान साथी है ने। अरे भैया, दा भाई, जाई, का पकड़े है? केस भैया, सब पैसा बांटत है? ना, पैसा ना, पुरान संगी साथी संगी रहे, तो इनका कुछ काम रहा, तो वह हमके 10,000 कहा तू का बीचे में आई है? ए का यहाँ पूछे खातिर? जाए फिर भैया हम चली? अब भैया बाटा, देखा 10 दिन के अंदर व्यवस्था कर अरे भैया, बिल्कुल 10 से 11 दिन न हो पाए, ना 1 घंटा आगे, ना 1 घंटा पीछे। टाइम देख ला, कई बजत बा। यही टाइम पे रोज पहुँचाई दे 10 ही दिन। हर बार, हर टाइम देख चली भैया। 4:30 बजे में 9 मिनट बाकी बे। हाँ, तब हम चली? चला तब। हाँ, हम जाते भैया फिर। हाँ, सर, 10 दिन होई के चली देखी। आज 11वाँ दिन है, कै बजत बा? समय तो होई गई बा, चलिए ओकरे लगे पैसे वैसे रह गई। ये तो थक गया बा, बहुत दिक्कत। का हो अमन? अरे भैया, भैया, का भैया, कैसे? जय राम, जय राम। और? सब ठीक बा? का बा, कहे रहा 10-11 दिन व्यवस्था कर देत के, हाँ? अरे भैया, का तही माँ थोड़ा तबीयत खराब हो गई रही है। हाँ। सोचे पैसो दे, कुल पैसो चुक गवा वही में। हाँ। 2-4 दिन बाद आवत तो का दे दे पैसो। अरे बहुत जरूरी है यार। ठीक है। ठीक है, परेशानी बतावत है। ठीक, कौनो बात नहीं। ठीक भैया। ठीक भैया। नमस्ते, नमस्ते। साला 2 दिन कहे रहा ना, उबो ना आई की है। आज 20 दिन होई धीरे धीरे, पता न कहा, का हो अमान? मड़हिए, मड़हिए यार, कब का बनवाए ले बा? अमान। हाँ, के हो? अरे, चिन्हत ना या का? अरे भैया, अब भैया कैसे आए भाई? बस वह कहे रहा 2 दिन में आ जाए, पैसो हो जाए व्यवस्था, 20 दिन हो गया अबे तक। तो आज 2 दिन भवा नहीं की है। का तू भैया? हाँ। हमार मड़हिया जौन रही यार, हाँ। ए कही, हाँ। ये यहीं त रहबे करी। हाँ, हाँ, ओकर मड़हिया हमार कुल गिर गई, आन्ही ओन्ही आए रही। हाँ। गिर गई, ये रातों रात खड़ी करवाए हैं, इन कुल पैसो चुक गवा। हाँ। और इन कुल पैसो चुक गवा भैया। हाँ। अब और 2-4-10 दिन और देख ला, ओकरे बाद तोरे घर बनवावे के पैसा रहन, हमार घर बनवावे के पैसा रहन, तो का कर्जा दे के पैसा ना है? अब ना बोला तही तो एकर का मतलब बा, कैसे करबा? वो बात तोहर सही है, जायज है तोहर। ये अब बतिये जायज है, माँ मड़इये जोरे में सोवत रहे, गिर गई। हाँ। अब ना कहाँ रही थी ना? तो बात सही है, तोरे 10,000 में ना, हाँ। देखता चमकवाए दे, सरियो उरिया आगे निकरवाए दे, आगे अबे और फैल जाऊ, हुआं तक पूरा एकदम तगड़ा बनवाऊ। चला ठीक है, तब कब देबा पैसवा? 2-4-10 दिन और देख ला, जैसे ऐसे भवा वैसे 2-4-10 दिन और, ओकरे बाद अब की पैसवा हो जाए ना? खसा खस भर के तोका भेजब घरे। तो जाई? जा भैया फिर। अब की आओ, एक दान लाग कह दे। ठीक बा, बार बार दौड़ावा ना करा। ठीक है भैया, ठीक। चला जा भैया, जा। देखी, 2 महीने होइ गए कहे रहन आवे के, एक पैसा। हाँ, का हो? हाँ भैया। कहाँ जात है भैया तू? अरे का बताई, हम 2 घंटा से पैडलिया मारत ही, पर न हमार साइकिल अगवा जात, न पिछवा आवत। कब्बे तू पैडिल मारत हा, पैडिल तू मारत हा, लंगड़ी तोहार मौसा मारी है। उधर। अच्छा तू बतावा। हाँ। आज तू यहाँ कहाँ दिखाई दे? के है। अरे वह जौन आदमी ओका 10,000 ना दिन रहे। अच्छा, अच्छा। आज 3 महीने पहले। हाँ, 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 हाँ। वह दुइ दाईं गए भाई, देहेस नाई। अच्छा। आना कानी करत बा, हमार मड़ई गिर गई, ई गिर गई, ऊ गिर गई, आना कानी करत देत नाई, तो बहुत परेशान है। हाँ, हाँ। चलते रह देखी, थोड़ा देखी रच के। ऐसे कैसे ना दे सर? चला तोका महीने देवावत है। ए यार, ना देत भाई, तबई तो परेशान है। अरे चला, चला। चला। यार, ऐसे पैसा लाई लेहे, हाँ। लेहे तो बहुत खुश रहा। हाँ, बहुत दौड़ावत आज, 2 महीने दौड़त है। 2 महीने दौड़त है। सार, लेत के नाय हल्ला मचाएस और देत के हल्ला मचावत है सार। पूरा गाँव जनवा देता है। कैसे ना दे, ओकरे गणिया में ना दे, ऐसे हाथ डाला, ऐसे निकाल। चला देखी, हाँ, चला। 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 अमन, ए अमन। हाँ। ई साला। ये आई। सरवा, एक समय रहा हमरे खियाँ कर्जा लइके आए, आज गोड़ ओड़ में जो आवत बा। ए वॉचमैन, देखा के आए, उ के बुलावत बा? ओका काहे उठावा? पकड़ उठाई। मालिक। हाँ। कन्नी के आय। जैसी कर्जवा लेन रहा, वही आई है। क्या हो? देखत है? अब बड़वार होइ गयो अब। कोट वोट पहिन ले बा। छुओ ना अभी। Don't touch me, दूर रहो। ये तो देखत है भाई हुआ। तो अरे, मतलब भुलाइ गया? का भैया के हा भाई तू? जवन 10,000 रुपया लीन रहा। तब देबा ओका, 4 महीने बीत गयो, ओके तो 8-20 दिन ना भा। तू ही ना का भाई? आँखिए खोल के देख ला। रुको रहा, लेके आवत है। रुको रहा। बैठे। बैठे। ते जल्दी केहू दुआरे बैठे तो ना है, बैठ जाते हैं। ए भैया, हाँ। कहा तही यार, उसी यार 10,000 रुपया ले रहे यार उधार। आ का नाम है सरवा, आ रोज आई आई सरवा, एक एक दू दू तीन तीन हफ्ता बाद आई आई सरवा, दुआर एकदम काट डाले बाटे यार, कौनो जुगाड़ करता। अरे हम का करी, ओकर पैसा ले आ, ओकर दे। अरे यार, 2-4 हजार ले लिया बस, और का, कहूँ रच के अपन हम ना देख लेता। 2,000 रुपये बिनु हम अपन ईमान खराब करब? हाँ। हमका 5,000 रुपया चाहिए। 5,000? हाँ, हाँ। 5,000? ठीक है, लेकिन टरकाए देवा, बढ़िया से बताए देवा ना। हाँ, हाँ, ठीक। हाँ? हाँ। बढ़िया से एकदम। एकदम। ठीक है, ले लिया फिर 5,000 तू। हाँ, ठीक, ठीक। हाँ? जा 5,000 लेब। फिर हम जा तू पहिले, ओकरे बाद हम आवत है। अच्छा। जा। जा यार। का भैया? हाँ भैया। ले आओ पैसवा दा। हाँ? पैसवा दा। चली हम अपने दुआरे। केस पैसे भैया? अरे भाई, जवन लीन रहा 10,000। अरे भाई, कब हम तोसे 10,000 रुपये ले? अरे भाई, का झूठ बोलत है यार, तोहार मुँह तो है नहीं। अरे यार, हम कवन सबूत है? अरे भाई, हम केकरे सामने दे भाई, तो इनके सामने दे ना। अरे यार, का भाई? अरे भाई, इनके सामने दिन रहे तो का? अरे भैया, हम कहाँ सबूत है? अरे भाई, दिन ना रहे तोरे सामने लीन रहे 10,000। अरे दुआरवा अपने। ए भैया, तू दूसरे के दुआरे आई गया, समझा? ये हम 10,000 रुपये तोहार ना लेके आई है, हम केहू कमाई नहीं खाई भैया। देखा, दिमाग जिन गरीब खराब भले करा। यही भाई, ज्यादा अमीर ना यही। कहाँ तू आई गया था, ये रोज जब देखा था। अरे यार भाई, तोरे घर चेपो होत रहा यार, हम चला आए यार, का भवा जवन आई, चेपो होत रहे। ए आपस में मैटर है, तू ये 10,000 रुपया हमसे लेके आए, इनके सामने दिन रहे। हाँ। अब भाई कहा था, तू हमें दीने नहीं आई है। तू 10,000 दे रहा है? हाँ भाई, उनके के दिन रहे। तू ले रहा है? हम लेहे ना रहे भाई, क्यों सामने ले अरे यार, ले रहा। हम ना ले रहे भाई। भाई, पैसा दे रहा होगा, पैसे के लेन देन में सबूत चाहत है। भाई, ये सबूत है। हम कहाँ सबूत है? अब ले। अरे भाई, ये जिन करा भाई। भाई, ये के है? पता नहीं के है, इनका मार भगावा, ए, बॉडीगार्डवा। इतना मना मुड़वा खराब हो तो मना कहा। जी, जी, सरदार। यही मना कहा भाई, तू 10,000 दा। सुना भाई। देखा, मैं झगड़ा लड़ाई नहीं करे एक बार। झगड़ा लड़ाई क्यों नहीं करतो भाई? पैसे ठोस सबूत लेके आओ तो पैसा लेके आ। पैसे के लेन देन में सबूत चाहिए भैया। और जौन है सबूत लइके आओ, अपन पैसा लइ जा, अगर तहार ले होई। और ज्यादा अगर इनके ऊपर कलंक लगउबो पैसे के बारे में ना, जवन कंटा अब मारा जौन है तोहरे बवासीर होइ जाए। समझा? अरे भाई, लीन है तब कहत ही। हम लेहन नाही भाई। पैसा ना लेहन? ना ले भाई। मारा इनका। हाँ। मारा इनका तुरंत। ए। काहे मारबा भाई? पैसा दूसरे काहे मारबा? काहे मारबा भाई? ये भैया, वीडियो अगर अच्छा लाग होए तो लाइक करा और आगे बढ़ाया। और भैया, जेकर अगर पैसे वैसे लै लेहा भाई, तो हमरे के न्याय जिन करया भाई। नाहीं भाई, ऐसे जाबा, हमरे के न्याय मार खाबा, बवासीर हो तुरंत जाए, मराबा 10,000 बदले 20,000 ऑपरेशन में लगउबा। हाँ। भाई, हाँ भाई। अच्छा रहे, जल्दी भैया। बाय बाय। आगे वीडियो पे।